हे दीदी हो, का भा? उ जवन अम्मा से नाई बतियान रहू, उनकर एकलौता लड़किवा बाटे। हाँ। त फोन करे रहीन, कहत हइन कि आज आवत ही देखइ लड़की। हाँ, तो कह दे तू ना आवे। हाँ, कहिन है देवरान जेठान दुनौ जने अपने अपने बिटिया के तैयार रखा, हमें जवन पसंद आए उही से बियाह कराए देबई। सही तो कहत हइन। अरे भला जौने हो जाए तौने के। हाँ दीदी। चाहे जौने पसंद होए उही के कई के मारपीट हटाए जाए, और जौने के ना पसंद होए तो अगली साल होए। हे दीदी हो, एक्कऊ बढ़िया कपड़ा नाइन हमरे बिटिया बिना, काऊ पहिनउबई? आई तोहरे साड़ी ओड़ी कौनो होए नगद के देतू त पहिनाई देइत, नहीं त कैसे देख के पसंद करी हमरे बिटिया के? हमरे एक्कै साड़ी रहा त उहे धरे है बिट्टी बिना पहिने बिना। अच्छा, चला तब ठीक बा, जात है परोसे से मांग लेबई, का करब? हाँ, जाके उस मांग मूंग त अपने बिट्टी के फटाक से कह दे रेडी होए, हम अपने बिट्टी के रेडी कह दे दीदी, काहे कि अम्मा उम्मा फोन कर रही त जल्दी से आउ जइहीं। हाँ, निकल चुकी हैं, कुछ खाना वाना बनाए देबो। हाँ, खाना वाना चलत है बनाए देबई। मीठा उठा मंगाए हो कि नहीं? नाही, मीठा त नाही, बिस्कुट मंगाए है। ठीक बा, जो। ठीक बा दीदी। मंगनी के मांग मांग पहिरावा। हमरे त जौन भारी साड़ी बा पहिनाई देब, हमरे बिटिया के पसंद कइली हैं। आ तू बिस्कुट खियाबू, हम पेड़ा खिया के पानी पियाब, कहीं घबरान हो। जा मंगनी के मांग मांग पहिरावा, हम बताई न देब का बुढ़िया से धीरे से काने में। ये बिस्कुट खिया के पानी पिए ही, हम पेड़ा मंगाए है, वही पानी पियाउब सबसे पहले। हमार बिटिया पढ़ी लिखी बाटे, इनकर बिटिया गवार छाप। न बोले के ढंग, न डोले के, चुट्टी नियन के नहीं बैठी रहे, काऊ पसंद करी? हमार बिटिया जौन पूछी तौन फटाफट फटाफट बताए न आए। 12 तक पढ़ाए है। जा मंगनी मांग मांग पहनावा हेर हार के, हम का करे देई तोहरे बिटिया के पहने में। हे बिट्टी, एका समझाए देई, तैयार भई कि नाय, कब से एका कहे तैयार हो जा, पता नहीं का करत है। बिट्टी रे, का मम्मी? अरे, तो बड़ी निक लागत हमार बिटिया। उनकरे बिटिया का रही साड़ी मांगे, तौने हमसे हम कुछ ना दे। देखो, फटही लुगरी पहनाए के खड़ी करी और तोहई के पसंद करी वो सब। और जौन बात ई कहे है, याद बा ना? हाँ? हाँ। हाँ, तो अब बूढ़ा जब यहीं देखे ना, फटाफट नाव गाँव बताए दू। ठीक। हाँ, अपन नाव बताए दू, पापा मम्मी के, ननियाउर जौन पूछी ही तोहरे कुलावत है, फटाफट बताए दू। तो उनकर बिटिया घपोच्चड़ है, पढ़े न लिखाए हैं, फटही लुगरी पहनाए के लिए ही बैठाए देही, का उन्हें पसंद करिही, का वो जानत हैं, तोहई पसंद करिही। और वो तो हैं गंवार, चुपचाप बैठी रही, जब नाम हम पूछी तो फटाफट उनसे पहले बताए देबो। हाँ, जा। ये का सोचत है, हमरे बिटिया के पसंद करिही का? इनकर बिटिया तो गंवार हवे, घपुच्चड़ है, इनका का पसंद करिही? 10 दुआरे मांगे हैं, तब जाए के एक जनी काने में के दिहिन, एक जनी गटई में खार दिहिन। अबे गए रहे साड़ी मांगे बिटिया के दे, पता नाई पहिनेस कि नाई, ब्लाउज दूसरे से मांगे हई, साड़ी दूसरे से मांगे हई। अब बिगड़ई न बेचारी की मैचिंग बा कि नाई बा। चला कौनो बात नाई, न बियाह सेट होए त न होए, का जरूरी बाटे, एक्कै दुई दाईं देखे से थोड़ो बियाह होइ जात। हमहू के तो 15 दाईं देखइ आए रहेन, 70 जने, तब जाए के हमार बियाह सेट भ रहा। बोलाई माँ बिटियो पहिनेस कि नाई। ए बिटिया! हाँ मम्मी। अरे बिटिया, तोहरे ऊपर तो बहुत अच्छा लागत रानी। लेकिन अम्मी, ब्लाउजी मैचिंग नाई करता। अरे बिटिया, जाए दे, ब्लाउजी मैचिंग नाई करत, आजकल जानतू नाई, अलग ब्लाउज, अलग साड़ी सब पहिनत है, फैशन है। सही कहत हो। हाँ, जाए दे बिटिया, है देखा, मैच करत, कानवा में एक मांग के लिया है, मीना भाभी दीन बगलिया क अपने। देखी, मैच करता। देखा। मम्मी, डाल। हाँ बिटिया, द पहिनाई दे। बिटिया हो, देखै भी दे वहाँ आई ही न, तो जवन जवन पूछी ही रानी, माई बाप का नाम हर एक चीज बताए जाऊ न। कहीं कितना पढ़े हऊ, झूठ जिन बोलू रानी, कह दू हम पढ़े नाई है अम्मा, न? हाँ, कौनो भी रिश्ता झूठे के बुनियाद पे नाई बनते कि झूठ बोल दे, चाही तो झूठे बोल दे, लेकिन झूठ रानी बोलू जिन, कह दू माई हो हम पढ़े लिखे नाई है। ठीक बा मम्मी। हे गटैया में देखा। ई ना भनभनइये चाची देहे से, गउँवा में का जौन गोबरवा पाथत है। हाँ मम्मी, अच्छा लागता। नीक लागत ना बिटिया? हाँ। हाँ, पहिने रहा अच्छे से। मम्मी, ए बिटिया, साड़ी अच्छा लागता। हाँ, नीक लागता। ई देखा दिहिन है भाभी। हाँ मम्मी। कोमली से मांगे, कोमल भाभी से तोहरे। मम्मी रे, लेकिन हमरे से साड़ी ना मांग मांग पहिने, का अरे करी? बिटिया, जाए दी, कुल नाय बतावे वाली चीज है, का मैं बतावे जाबू, के जानत मांगे है। हाँ, के तोहरे बड़की अम्मी से कहे, लेकिन उनकरे रहा नाय, नहीं देइन दे होतिन। चूड़िया, चूड़ियो मैच करत? हाँ, चूड़िया मैच करत मम्मी, बहुत अच्छा लागत ई चूड़िया। सुमन चाची दिहिन है। हाँ, बहुत अच्छा लागत। ठीक बा ना? हाँ। बिट्टी, एक्कौ चीज नुकसान जिन करू, फोड़ू ओड़ू जिन, दूसरे के चीज है, डांट देइ के पड़े। ठीक बा, जानू? मम्मी। हाँ, अउ वहीं अच्छे से जवाब देहे जाऊ, आराम जाऊ, बैठू, पहिले अम्मा उम्मा गोड़ धइ लेहू, जवन पूछी तवन बताए जाऊ ना। ठीक बा, हाँ, मम्मी। जुबान जिन लड़ाऊ, जा आराम से बैठे। ठीक। एक भगवान हमरे बिटिया देहेन, इहउ कइसउ डाकि जात है त नगद रहा। भगवान जेकरे बिटिया देथेन ना, ओकरे कजनी काहे कमइये नाई देतेन। इनकर बाबू हन, हाँ, कहिए के परदेस गहन, ओनहु काम धंधा चलत नाइन, बैठे हन घरे। अब का करी, चली तैयारी करी खाना पीना, सोचत ही ना सब्जी और रोटी बनाई देई, और केथउ कत हमरे पैसा ही नाइन, त का करब। बिटिया आराम से तैयार होके बैठे। ठीक बा मम्मी। चली तैयारी करी। हे भैया। का? चला लड़की देखे चले के बा। कैसन लड़की देखे चले? ऐसा दिए ना करबे। अरे त हम का लड़की देखे जाब? जाए के देख के बियाह कइ देबू की? अब लड़की हम देख के करब, तू बाद में तू कुछ कहबे सुनबे, कुता नाई परसिंद बा, नाई उठावा, माई हमरे गटई बांध देहे, त का करब? हम कुछ न कहब, तू जवन पसंद कइके लिअइबू, हम धीरे से बियाह कइ लेबै। चला हम जात हई देख के आउब, लेकिन कुछ कहबे त ठीक न खाए। अरे माई, तैं पागल है का? हम ऊ लड़किया थोड़ी है कि हाँ चलब हम लड़की देखब तबे हम अपने पसंद से बियाह करब। अब इतना पढ़ाई लिखाई के बड़ा केहू देखत हऊ, चार चक्का से हम नौकरी जाइत है, ड्यूटी जाइत है। हाँ, अब जा। हम अगर अपने मन से बियाह करब, गउँवा वाले का कहीं? तू जवन पसंद करबू, हम जानत हई कि हमार माई जवन पसंद करे, नगदई करे, लियाए दुइ रोटी पोए खियाए। देख ले माई, तैं पढ़ी लिखी न रहे तबउ चले। अच्छा। खाली पोए खियावे, सहूर गुण रहे। हम तो पढ़ाई लिखा हई, पैसा त कमाते है, का होए पैसा? अब पढ़ी लिखी लिअइबू, तू कहे हम नौकरी ड्यूटी करब, हौ कि नाय? हाँ, तो भैया। ऐसन लियाऊ जौन तोहरउ सेवा करे, हमरउ सेवा करे, बनवे खियावे, अच्छे से रहे। चला ठीक बेटे। हाँ। बेटवा, हम जात हई, देख ताक के आउब, अपन देख लेबै, परसिंद कइ लेबै, त कंगन उंगन पहिराइ देबै। ठीक बा, पहिनाइ देहू ना, का दिक्कत बा? अब हम ड्राइवरवा कह देत हई, तोहई सब के लिया जाए, हम जाब ड्यूटी। अच्छा, तब कह दे ड्राइवर के। ठीक बा, जा तैयार हुआ तू। तू जाबा नौकरिया पर? हाँ, जात ही ना हम, टाइम होइ गवा बा यार, 10 बज गए। तब जा बेटवा तू। ठीक, हम जात ही, तू अपन आराम चली जाओ ड्राइवर लिए। हाँ, हम ड्राइवर लिया के चली जाबे। अब बेटवा जात ही नाई बाटे, अब जात ही हम अपने मन के अपन करब परसिंद कइ के। कहो दीदी, कब से अगोरत ही, अबे तक अम्मा आइन नाई। अरे आवत होइहीं ना। आ उन्हीं गाड़ी देखात का? चार चक्का आवत, पता ना उन्हीं के दूसरे के। लागत त बा वही है ना। अरे निकलत हईन दीदी। हाँ। गुलाबी गुलाबी साड़ी पर्स ओर्स लेहे हईन अम्मा। तब का जानत हऊ, ऐसन वैसन घर दुआर बा का? बड़वारे घरे क हईन न। अकेले हईन का? बतावल दीदी, हमरे से बिटियन के बियाह में सेट होइ जाए, रानी बन के रही उन्हन न। ड्राइवर बैठा रहा ही में, हम आवत हई। उड़ा उड़ा सोचत रहा, तोहरे बिटिया थोड़ा पसंद करी। आवा अम्मा, आवा, आवा, चली आवा। हमरे बिटिया के नसीब नीक बा, आई गए ने। अम्मा, पा लागी। खुश रह, खुश रह। गोड़ धरत है अम्मा। खुश रह। और अम्मा, अच्छे से आऊ? हाँ, अच्छे से आए भैया। अच्छा, बैठे अम्मा, पानी लेके आवत है। हाँ, पानी वानी ले आवा। वो तो गई हैं वहाँ बिस्कुट फिस्कुट लेके आई हैं उनके, और का आटे मंगा के धरे हैं। जात है हम पेड़ा ओड़ा लिया है, धरे है, पानी लियाऊ। बैठे, हम पानी लेके आवत है ना। हाँ, ले आओ। ला अम्मा, ला पानी पिए। अरे अम्मा, हम पानी लेके आवत रहे, क्या बिस्कुट फिस्कुट खाए लागो? हम पेड़ा नाई खाई थी। इतने मेहनत से तोहे बिना हम खोवा वाला पेड़ा मंगाए हैं। सुअर। पिए अम्मा, पिए। हाँ, ये बिस्कुटवा खाए के पनिया पी लेत है, रिसियाऊ जिन। जाए दे दीदी, जब अम्मा के तबीयत नाई सही बा त का करबू? तोहरे उहे बिस्कुटे ही आट रहा लियावे के, कि वो आवत जात है तो जानत हूँ, हमरे घरे में हमेशा पेड़ा रहत है, तो तू बिस्कुट दे दू लप से। अम्मा हो, जौन तोहरे गाँव में घुटुक माई है ना, हमरे मौसी लगी ही हो। अच्छा। हाँ, तो वो बताए रहे कि तोहरे शुगर के बीमारी बाटे, तो यही के नाते हम ना मंगाए ना मिठाई उठाई। भले नाई मंगाऊ, हमरे शुगर बटबई। जानित हम तोहरे बारे में तबे नाई मंगाए ना। मंगावे के मंगाई देत, हम कहे जाए जब अम्मा के तबीयत खराब हो जाए। चला। और हम जानी तू गरम पानी पिए, तू देखा गरमाए हाँ, है। गरमाए, बहुत गरम बा। हाँ, पी ल अम्मा, आराम से पी ले। चला, कितनो पछल्ला, लेकिन बिटिया तो हमरे पसंद करी। तोहार बा गोबर गणेश, बोले के न सहूर न डोले के। बहुत पियास लाग रही। अम्मा हो, लड़की देखाई कि खाना लियाई पहिले? नाही, पहिले लड़की देख लेबै तब खाना। पेड़वा खा ले तू ना अम्मा। नहीं, पेड़ा ना खाब, हमरे सुगर बाटे। जाए दे दीदी, जब ना खाई का जबरदस्ती करे हऊ? जानत रहन तो बताइन ना एक आखर। ठीक बा अम्मा, तू बैठी रहा, हम अपने बिटिया के लियाई के हाँ, बिटियन के लियाई के आवा। दुनौ जनी के रेडी करे है। दुनौ जनी के? हाँ। ले आवा, देख लेबै दुनौ जनी। जवन तोहे अम्मा पसंद आए तौने से अपन करू, हाँ, कौनो जोर जबरदस्ती ना आइने। चला ठीक बाटे, लियाई आवा। बैठा, लियाई आवा। हाँ, लियाई आवा। खुश रह। देख ले अम्मा, हमार बेटी है। हाँ, देखत हई, एक अउर लड़की एक बोलावा। आवा छोटका, लियाई के और। अम्मा नमस्ते। हाँ, खुश रह। अरे भगवान हो, का जानी कहाँ से इतना मांग मांग लियाइ पहिनाइ देहे बा। पाएबे तो हीरोइन लागत है उतना। केतनो पहिन ओढ़ ले मांग मांगा के, तब हमरे बिटिया के पसंद करही। तो गंवार छाप हईन, इन्हें का पसंद करही? हमार बिटिया पढ़े लिखे बा, सिलाई सिखाए है, कुल गुण बाटे। न बोले सहूर न डोले के। का जानी कहाँ से इतना पहिनाई ओढ़ाई देहस लियाई के। हम तो जौने के मारा नहियाई देहे रहे। का नाम है बिट्टी तोहार? आरती। आरती। तोहार नाम का है बिट्टी? रिया। रिया? अच्छा। पढ़े लिखे हऊ? हाँ। पढ़े हो? कै तक पढ़े हो? 12 तक पढ़े बिटिया हमार। 12 तक? 12 तक पढ़ाए है, तब का? 12 तक पढ़ाए। और उनकर तक। तू बिट्टी? नहीं अम्मा, हम नहीं पढ़े है। तू ना पढ़े लिखे हो? अच्छा। है गवार है वो एकदम। ननिहार कहाँ हो? मछली शहर। मछली शहर। और तोरे मम्मी के नाम का हो? मीता। मीता। और पापा का? मदन। तोरे बिट्टी? पापा। अरे, वो जनबे नहीं करत। अनिल। अनिल ना हो? और मम्मी के? कलौती। कलौती। अच्छा। काहे ना जाने महतारी बाप का नाम लड़की? हाँ, महतारी बाप का नाम तो लड़की जानबे करत ही। अरे, उतना ना दिमगवा में आवा, तब जे पढ़े लिखे रहत अम्मा, उ जल्दी से बताई देत है। उ तो ठीक है, वही, लेकिन जे ना पढ़े लिखे रहत ना, गंवार रहत है ना, उहो जान जात है माई बाप का नाम। हाँ? नाम ओम तो आजकल सब जान। सब जात ना, ना लड़के जानत है। देखत नाहीं हो, बोलहु से नाहीं ने, बैठी बे कांपत बा चैचे। अम्मा, वो प्राइमरी 3 तक पढ़ाए रहे। हाँ। और हमरे अवस्था पढ़ावे के नाहीं रही, गरीबी रही, पढ़ाई नाहीं पाए है। और तोहसे झूठ ना बोलब। अच्छा। ई नाते बताए, पढ़े नाहीं, 3 तक पढ़े, नाव गाँव लिख लेत है। हाँ, चल। साइन ओइन कइ ले, लड़किया लड़की चाहे जेकर नाम बतउबू, लिख ले, किताब पढ़ ले। हाँ, हाँ। हाँ। देख। चला, नाहीं पढ़े लिखे हैं त का भा? गंवारे लड़की बहुत मनई के होइ जात शादी। गंवारे पसंद बा का? अच्छा बिटिया, खाना वाना बनाइ लेत हू? हाँ अम्मा, खाना बनाई लेत हूँ। अच्छा, खाना वाना बनाइ लेत हू। और तू हो? खाना वाना बनाई लेत है, कुल चीज सिखाए है तो खाना बनवे न सिखाओ? एकदम छरफर बाबू। अच्छा। तब? सरफर बा। तब खाना पीना, पढ़ाई लिखाई में कुल में तेज बा, बोले चाले में। चला, हमें लड़की पसंद बाटे। तब का, हमार बिटिया पसंद आए। हाँ, लड़की पसंद बाटे। अब कंगन उंगन लियाई है, पहिराई देई। देखो, हम कहे नहीं, कह जान तो हम पसंद कर लेंगे। खाना पीना, पढ़ाई लिखाई कुल करे हम, उनका पसंद करेंगे का गवा के। निराश जिन हो बिट्टी, का भा तो नहीं पसंद करिन तोरे बिट्टी, एक बियाह कम से कम हो जाए कि नहीं? हाँ, मम्मी। दे बिटिया। अरे, सबूर होके। गवारे पसंद बन है। का अम्मा, तोहे हमार बिटिया पसंद बा? हाँ, पसंद बा बिटिया। तब बोलते डोलत नाहीं है, तोहार बिटिया सरफर बाटे, खाना साना कुल बनाई लेत है। लेकिन अम्मा, पढ़े लिखे नाहीं, पहले ही बताई देत ही। हमें पसंद बा खाना, उ पढ़े लिखे नाहीं है, इन हमार बेटवा कहे रहा कि पढ़ी लिखी न रही तब चली। अच्छा। हाँ। देख ला अम्मा, बाद में कौनो दिक्कत ना नहीं होई, ना। काहे कि तोहार बेटवा लाख 2 लाख महीना कमात है। कमात है, लेकिन हमें कुल कहे है, बताए है, माई पढ़ी लिखी न रहे तब तोर पसंद होइ जाए तोके ना, तो हम कइ लेबै। चला अम्मा, तब रिश्ता पक्का समझी? हाँ, रिश्ता पक्का। गोड़ धइले अम्मा के, अब तोहार सास है नो। हाँ, खुश रहा। हमार बिटिया पसंद आई गई। हे अम्मा हो, एके तोसी बात कही, छुपावे नाई चाहत ही। हाँ। ई जेतनी साड़ी हमार बिटिया और चूड़ी काने में कुल पहिने बा, कुल रान परोसी से मांग के लिया के पहिनाए है अम्मा। अच्छा। हमार स्थिति थोड़ा कमजोर रही और दहेज वहेज अम्मा हम ना दे पउबई। ना दे पउबू, जिन दिहू। मांग मांग लियन पहिनाइन, तबे तो बिस्कुट खिया के पानी पियाई दीन। न पढ़ाइन न लिखाइन, एकदम गंवार छाप बा, जाओ तब भगबू लेके। तो बिस्कुट कौनो ओथा ना हो, हमरे बतावत रहे न सुअर भा बाटे, हम बिस्कुट पेड़ा सेड़ा ना खाई थी। चला बिटिया, तू मंगनी मांग मांग पहिराए है, कौनो बात नाई बा। अम्मा, पैसा वैसा दहेज त न लेबू? नाही, दहेज वहेज न लेब। एको रुपया? हमार बेटवा वैसे कमात बाटे, का करब? तो तोरे बियाह में 4 लाख दहेज देबै, जहाँ करब। देखो रानी, तोहे पसंद कैली ही न अम्मा। हाँ, अम्मी। तोहे सहूर गुण इतना सिखाए है न, तू इतनी अच्छी है, वो देखा पसंद आई गया। जा अब अंदर घरे में जा। ठीक बा अम्मा, अब खाना लियाई? हाँ, खाना वाना लियावा, खाए हुए ले तब जा। का खाबू? पनीर के भाजी बनाए है, पूड़ी। पनीर से अम्मा के एलर्जी बाटे दीदी, कि नाई अम्मा? हाँ, पनीरिया नाई खा। हमें वो बताए रहे गुड्डू माई, कहे कि अगर वो पियत हिन न खात हिन, जैसे दूधे के चीज पी लिहिन और पनीर खा लिहिन, तो ऐसे चुलचिट्टी के चिट्टा निकल आवत अम्मा के। का बनाए हो तू? हम बनाए है आलू सोयाबीन के सब्जी, रोटी, दाल, चावल। अच्छा, बहुत बढ़िया, अब ले आओ। ए, दाल चावल खाबो, पनीर के भाजी? पनीर के भाजी हम नाई खाए, गिजिर गिजिर करब। जाए दीदी, सोयाबीन सब्जियो हम बनाए, उहे ले आवा ना। आग लागे जाए सोयाबीन सब्जी और पनीर, नहीं बूढ़ा का करे हम खियाई। तोरे बिटिया के पसंद करे हैं, तू खियावा ही पियावा। चल रे बिट्टी। हम इनके बूढ़ा के नाय पसंद आए, उहे कंजहिए पसंद आए गवन। चल। चल। हम सब का करे खियाई। देखू बिटिया, कैसन झरझराई के गइन है। अरे बिटिया, नाई नगद बा, देखत नाई हउ जना ओथा खिनाई बा, बनरे खिनाई मोह बा। बिटिया उनकर अच्छी नाई बा, उ दुनो महतारी बिटिया हमें झरझरा लीनी है। थोड़ा पैसा कौड़ी से मजबूत हईन, अब का कही, हमार जेठानई हईन न। उनसे ज्यादा हम मजबूती है। ठीक बा अम्मा, तू हऊ, हम नाई है, त ही के नाते हम बोले ले नाई है, त बोले नाई। बिटिया के माई है, हम बेटवा के माई है। हाँ, ठीक है अम्मा हो, रच के उहे देखे तू आवत रहू, हम दीदी से कहे एक साड़ी दे दे तू, त अपने बिटियो के पहिना के देखाई देइत। दीदी के बहुत साड़ी रही, एक साड़ी नाई दिहन, गए रान परोसी तब मांग मांग लिया के पहिनाए अपने बिटिया के। का भय पहिराऊ तो सभई मांग के पहिराई दी से ना जे करे रहा। अच्छा बा अम्मा, तू इतनी समझदार हऊ, आजकल इतना नाई, अब झूठे ही अम्मा अम्मा करे हई है। हम तू तब समधिन समधिन भए। समधिन भए, हाँ। रची उमरिये तोहार ढेर रही, हम कहे अम्मा अम्मा कही, अब तो हम तू समधिन समधिन भए ना। दुनो जने। हाँ। कहत है न समधिन, हमार बिटिया बा, करे धरे में बड़ी नगद बाटे, खूब काम धाम करौबू करे, और अच्छे से रखू। हमरे एक बिटिया रही, भले गरीबी रही, लेकिन रानी की नाई पाले है, कबहू कौनो चीज मना नाई करे कि बिटिया ई हम तोहे ना दे पउबे। अरे आज तक ले सुन लिहू कि हम बिटिया तोहरे कुछ कही? हाँ, हमार खाली बनवे खाए खियावे वाली लड़की चाहत। और बहुत सौभाग्य के बात है कि समधिन तू हमें मिल गयू, और एकलौता तोहरे बेटवा, एकलौती हमरे बिटिया, और हमार बिटिया रानी की नाई तोहरे हियाँ रहे। जैसे तोहार बिटिया बने, वैसे ही हमारे राजा की नाई बेटउआ बा। समधिन समझू जिन। हाँ। बेटउआ आई नाई हमार। कौनो बात ना, काम धंधा कहीं जा माई, तू परसिंद कई के अपन देख ताक के चली आऊ, हम कई। बतावल समधिन, आजकल ऐसन बेटवा मिली ही? हमार बेटवा बहुत अच्छा। सब भाग पराई जात हैं, लई लई अपने मन के कई लेत हैं। बतावा, तहार बेटवा लड़की के देखे तक ना आए। इतना कह दिया कि बाद में अगर लड़की को कुछ कहे, हम देख के आउब, तब तोहसे पूछब। लेकिन समधिन, एक बात मानब कि हमार बिटिया रच के चुटकी भरे कुछ कहे लाए नाई ने, तना हम कहब। हाँ, तो अच्छी तो बात। लियाए जाबू, तोहार बेटवा हमरे बिटिया काट ही नाई सकत। नाही। न कामे धंधा में, न सहूर गुने में, न चेहरा में, भगवान एक्कई देहन, गत के देहन। भले देहन कि नाही, तोहार बिटिया जैसे तू बाटू, वैसे ही तोहार बिटिया बा नगद के। हाँ। तो ठीक बा समधिन, लियावत ही खाए ले। हाँ, ले आवा खाए। बताए रही न अम्मा, तिही के नाते हम पनीर उनीर नाई बने, नहीं तो मांग जांच के वो बनौबे करी। पनीर हमें जमबो नाई करा। हाँ। अब वो सुनावत रहन पनीर बनाए, अब बताओ पनीर खाई? तू कही थी ना खा पनीर, हमें पनीर खाए बे तोहर बिटिया पर देखा अम्मा, रिश्ता बनावे के रहत है, बात व्यवहार मैटर करत है, पैसा कौड़ी, पहिनावा ओढ़ावा और पनीर नाई। नाही। हाँ, काजू कतरी तोहे खियाई देई, और गलत सलत झूठ बोल बोल, चाहे तो कहि दे खूब पढ़े लिखे बा, झूठी बुनियाद पे रिश्ता नाई बनता। ई नाते हम सही सही बताई दे। सही सही बताऊ तबई हम परसिंदी कैली है। और झूठ झूठ बताऊ तू तब का झूठ बताई दे, बाद में तहार बेटवा कहत ऐसे ना ऐसे, तब। हाँ। ठीक बा समधिन, बैठे, हम तोहे खाना लेके हाँ, जा लेके आवा, खाना वाना खाई ले, तब जाए। उनकर बिटिया नाई परसिंद किहा, त कैसन झनझनाए के चली गई है, कैसन झनझनाए के बिटियवा बोलत रही, बिटियवा जवन बात। ये बतावा। का भा? काउ कमी रहे हमरे बिटिया कम जो नाई पसंद करू हो? अरे समधिन, जवन तोहरे बिटिया में कमी बा ना कि इहाँ कटाब, इहाँ कटाब, इहाँ कटाब, इहाँ कटाब। बिटिया तोहर एक तो बड़ा बड़ा दांत बाटे, परसिंद करी थी हम। अत का भर हम कटाबत का जनात का अब? अब तो मुन गया बाबा, ऑपरेशन भरा गिर गए रही नान के रही त। ऑपरेशन भरा त कहू चोरी ओरी करे गई रही, मार नोची चोथी बात। अरे तो जब कटा कुटा बा तो ओकर बियाह ना होए, इतना पढ़ाए लिखे आए हैं। तो आऊँगा जब हाँ पुराने ख्याल में। एक तो ई बात है ओकरे में, और बियाह शादी जना ई होता कि कजनी कई जाए ओकर बियाह शादी भा बाटे। मांग टीका पहिरे बा, काने में के पहिरे बा, बाला ओथा कुल रेवा बाटे। जना ई होता कि केहू ना एकर शादी भा बा। अरे तू आज पहिने आए रहन कि कहिए के बियाह भा बा, पहिने से का होत है? नाहीं, नगद बियाह हो। जा तो सीधा सादी लड़की चाहे गंवार छाप तो हाँ, हमें गंवारे छाप चाहे, पढ़ी लिखी लड़की हमें न चाहे। तब ऐसे कहा ना बूढ़ा, हमें पढ़ी लिखी न चाहे, हमें गंवार छाप चाहे लड़की। का करब हम पढ़ी लिखी लड़की? हमार बेटवा तो ऐसे ही कमात बाटे, पढ़े लिखे बाटे और कमात बाटे। का करब पढ़ी लिखी? हम पढ़ी लिखी ना, हमें गंवार लड़की चाहे कि बनवई, खियावई, मांजई, धोवई, हमार सेवा करई, उहई हमें परसिंद बा। आजकल मनई पढ़ा लिखा हेरत है ने, गंवार छाप पागल गेगल हेरत है। छाप। उ जवन पढ़ी लिखी रहत हिन ने, उ एक एक लेके उड़ जात हिन, बेटहना लेके, जानू? हाँ। आई हैं नेकिल निकर रही। जा, ले जाबू सीधी सादी न, गंवार छाप देखू, रोटियो पोई ले, गंवाई देतो हैं। पोए? हाँ, कुल आवत है। बोले डोलक सहूरे नाई बा, कऊ आए। हम सिखाए लेब, जा। झनझनाए के बिटियौ गई, अपनौ गई। एक तो लड़की नाई एनकर निक बाटे, वैसे झनझनातौ हैं। और पाएउ निकालत हैं। पै निकालत हैं कि मांग के पहिराइन है, हे काने में के बाला ओथा कुली। ऐ मांग के पहिरावत है, दुनिया ही पहिरावत। बतावा, ई देवरान जेठानी है नी, देवरान जेठानी है नी, इतना उ करत ही। अरे समधिन, ला खाना खा। हाँ, खाना लेके आई गयो समधिन। इतना निंदरा करत हईन, इतना उ कहत हईन। अरे समधिन, कहा नाई न, देवरान जेठान केहू क हाँ, होतिन त नाई देवरान जेठान। जाए दे, तू खाना वो सोचत हईन न कि उनके बिटिया के बियाहवा ना हो। हाँ? जबकि अबे अलगौझी नाई भवा बा। हाँ। जब तू कहू समधिन न कि हमका पसंद बा, हाँ। त हम त कही ये नहीं पसंद है। इनके पसंद। हम अपने बिटिया कहबो कि जाए बिटिया निराश जिन होवा, देखुआरी होता, देखा समधिन, हाँ। कतौ भी होई, एक्कै दाम ना बियाह होई। जे चार जगह मनई देखत है, समझत है, सुनत है, तब नाई होई के रहत, तब बियाह के दिन बियाह नाई हो, टल जात है। हाँ। उहे हम अपने बिटिया के समझावत रह, जाए दे, तब से ए हाथ ऐसे आगे कई दिन हमें कंगन पहिनावा। हाँ, तब से समधिन तू हमरे बिटिया के हाथ खींच के दोनों कंगन पहिनाई हाँ, पहिराई दिया हम। हाँ। तो उहे मुँह उनकर निकल गए। हमरे बिटिया के नाई परसिंद किहिन, और उनकर परसिंद कई दिहिन। हाँ। चला समधिन जाई दे। खाई ले। रोटियो खा समधिन। सोयाबीनवा के भजिया हमें अच्छा लागत है। हाँ। तबे हम जान के बनाए, उतना पनीर बनाए रहिन ना। पनीर हमें गिजिर गिजिर करत नाई निक हाँ। लागत। देखत नाई हो, बरबर बरबर मचाए हैं अंदर जाके। मचावे दे। भन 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 करे हैं। मचावे दे, हम अपन खाए पी लेत अपने बिटिया कोसत होई, पता नहीं कहाँ से पाए रहिन, मार झुमका झाली लटकाए रहिन। और अम्मा हो, कुल मुँहा सुहा कटा रहा न बिट्टी के, हाँ। त मेकअप छोपे रहिन, जौन देखाई न। कैसे तू देख लेहू अम्मा? अरे हम एक दाईं लड़की देख लेई ने, त हमें देख पसंद उ कइ लेई थे कि अच्छी बा कि खराब बा। जान जात है। हाँ, जान जाई था। अब तोहार देखे, तोहार हमें पसंद होइ गई, अब उनकर देखते मान हमार जीव। अच्छा समधिन, हमरे बिटियो में का नगद लाग तुरंते पसंद कइ लेहू? तोहार बिटियवा देखे धीरापुरी रही। हाँ, ई त बा। धीरापुरी रही, कायदे से बैठी रही। अब इनकर बिटियवा त एहर ओहर, एहर ओहर कौआ भा। हाँ, वही हमें नाई अच्छा लाग। हम कही बड़ी चालबाज बाटे। हमार बिटिया उलट के एक जवाब नाई देत समधिन। नाही, उ त जाई लागी ना, त हमें झिझकार के गई महतारी। और ओनहू जाए दे समधिन, जवन किहिन तवन किहिन। मतलब बियाह सेट होए समधिन, तब तोहे खियइहीं, और बियाह नाई सेट भत कहत हन जाओ। हाँ, जाए दे। जना मालूम होता हम पेट धोए के आई है। तब उहे। अरे, तोहरी यहाँ खाई लेत है, हमार तोहार रिश्ता बन के बाटे। नहीं तो एक से एक तोरे यहाँ नौकर चाकर नौकर चाकर लाग हन। अच्छा। तब का? खाना पीना हमार नौकर चाकर कुल बनवत हन, चोनवत हन, गोरू भैंस ओथा कुल बाटे बरधा। इतना खबवत हम भैंसी गोरू के नाई देइत है। चली हैं। खाए ले समधिन, हमरे जवन रहा तवन खियावत ही। और अपने ओरे से हम कौनो कमी न करब, जितना हमें होइ सके उतना करबई करब। बरातिन के तोहरे इज्जत कई देबई। बस, बस, उहे उतने हमें चाहबई करे। जब तू एको रुपया नाय मांगत हऊ, त उतना त करबई करबई। बिटिया के नाम पे शुरुए में हम पैसा जमा करे रहे, उहे निकाला, उहे बियाहे में ओकरे खर्चा करब। चला, ठीक बाटे ना। हमरे बराती जेतना जइहीं, नात कबीला हमार कुल जाबई करिहीं, तू है हमरे नाते कबीला के इज्जत कई दिहू, और हमें कुछ न देबू, हमें चले, खाली हमें लड़की चाहे। ठीक बा समधिन, खाई ले। हमार बेटवा तो ऐसे ही कमात बाटे। जाई तनी ड्राइवर के वही गड़िये में पनिया पियाई दी क्या? हाँ, ड्राइवर को ही गड़िये में पनिया पियाई दे। ला समधिन, अब न खावे। चला चीख लिउ, हमरे लिए उहइ बहुत उही के मारे दलिया उलिया चीखा। हाँ। बहुत बढ़िया। के बनाए रहा? हमहिन बनाए रहे। तू बनाए रहे? हाँ, सब्जिया हमार बिटियवा बनाए रही। अच्छा। हाँ, मतलब तोहार पतोहिया समधिन। हमार पतोहिया? हाँ। हाँ। बहुत नगद खाना उना बनवत है। सब्जी तो बड़ा बढ़िया बा। मसाला भूजे पूरा गाँव महके। हाँ। चला भले बात है कि सिखाई देहे हऊ समधिन, हमें उहइ चाहे बने के अपन खियवही ली। समधिन, तू केतना डाउन टू अर्थ हऊ। देखा, गिलास रखे हई, तबउ बोतले के पानी से हाथ धोवत हऊ। हमें बहुत अच्छा लाग। हाँ, हमें केतना मनई ऊपर चला जाए, लेकिन जमीन से जुड़ा हुआ रहत है, त अच्छा लागत है। गिलासे फिलासे के पानी हम नाई पी, तू कही थी। हम बोतलवे से पी लेई था। समधिन फैशनी हईन एकदम। जवन गुलाबी गुलाबी साड़ी पहिने हईन, हमसे नगद साड़ी त समधिन ही पहिने हईन। ठीक बा समधिन, तब बोलाई दे पतोहिए से, मिलबू? हाँ, बोलाई दे। ठीक बा, बोलाई देत ही। बोलाई दे, अब जात हई, मिल लेई, रतिया देख ताक लेई। आओ बिट्टी, अम्मा गोड़ धइले, अम्मा जात हईन। हाँ, खुश रह, सहूर करतब खुश सीख लिहू। जवन न आवत रहै, तवन सीख लिहू। खाना पीना बनवे, भाजी तो बड़ा बढ़िया बनाए रहू पतोहू। हाँ अम्मा, हम वैसे बनौले। हाँ, ऐसे ही बनवा कर, ऐसे ही बनवा कर। हमरे पसंद रहा भाजी, खूब खाए हैं। ठीक बा। हमरे दमदक पसंद आए कि नाई समधिन? दमदा के? खनवा उनवा जैसे रहा, उनहु के पसंद आए कि ना आए? अरे काहे के नहीं आए, जब हमें पसंद होई गे तो हमरे बेटउआ के होबई। देखा कितनी अच्छी बात बा बिटिया, कुल मलकिन अम्मई हईन। हाँ। जाए के बाद रोब जिन जमाऊ कि हम मलकिन बनी कि नाई, हमेशा नहीं मलकिन बनी रहे दुहू, अच्छे से घर परिवार चलाऊ। हाँ, तोहे बहुत अच्छे से राखब। हाँ। ठीक बा। हाँ। ठीक बा अम्मा, तब जा। दोहरा दोहरा गहना बनवाऊ, बेटउआ से कह देबै ने, दोहरा दोहरा गहना बनवाउब, गोड़े में के छागल बनवाउब, हार बनवाउब, सिकड़ी बनवाउब, कुल बनवाउब, मंगलसूत्र बनवाउब। अरे समधिन, तोहरे इहाँ हमरे बिटिया के रिश्ता पक्का होइ गया। हमें गहना गुरिया के मोह माया ना, उ त देबू त अपने पतोहू के देबू ना। हाँ, उ त देबै त अपने और का, उ त जाए तोहरे घरे। उ त हमरे घरे त रहबै करी। हाँ। अब उ कहू जी, तोहरे होए त कुछ दे दिहू, नहीं जिन दिहू। हम नाराज न होबै। अरे समधिन, हमरे जितना जुहा है बाइन त अकेले। हाँ। हमहू त कोशिश करब कि इतना अपने बिटिया के दे देई। हाँ, जब होई जाए त दिहू, नहीं त रहै दिहू, हम कुल पायलौ एक्खे पठाई देबै, हमेशा के पहिरे की। अच्छा, ठीक बा समधिन। हाँ, पायल। आवा गले लगी जा, तब जा। हाँ। बड़ा अच्छा लाग तोसी मिल के। जाई अब। चला गोड़ धइ लेई। हाँ, खुश रहा। आखिर बेटवा के माई हऊ। हाँ, समधिन, जाई अब। हाँ, समधिन। जा, आराम से जाऊ। हाँ, आराम से जाब समधिन। और तू कायदे से रहू बिटिया। हाँ, तोहे बिटिया कह के बोलाउब। चार पाँच ठे हमरो बिटिया बाटिन। हाँ। अरे वाह बिट्टी, देख तोर नसीब जग ग न। फटाफट कपड़ा निकाला रानी, जेकर जेकर लेहे है सबके वापस दई आई न। और उनकरे बिटिया भले केतना होई, बेटवा अकेल है एकलौता। और तू रानी बन के रहबू, सहूर गुल कुल अच्छे सीखे रहू ना। हाँ, जा रानी, कुल निकाल द फटाफट, कपड़ा उपड़ा दई दे जेकर लेहे है तेकर। अरे वाह, केतना अच्छा, आज त हमार दिन बनि गवा। इतनी नगद के समधिन पाई गई है, हमरे हारे गाढ़े कभऊ भी कौनो तकलीफ होए त कामे अइहीं, और का चाहे अब। चार चक्का से आई रहीन, अरी मोरी माई, गड़िया क नंबरवा देख, स्पेशल लेहे हईन। बाय बाय समधिन। ए बेटवा, यहाँ आवा। का है? आई गे का माई? हाँ, आई गए। दे दे, झोला दे। जवन मेहरारू देखे है बेटवा ने, कि बत्ती लेके हेरबा तब न पउबा। पागल हेर दे का? हाँ, पागल नाई, बहुत सुंदर, बहुत गोर के। हम तो कही पागल हेर दूँ। नाई, पागल हेरब तो है। अच्छा। हाँ। दिया लई वाली बात करू तब हम सोचे पगलई त ना हेर दे। नाही ने, बहुत गोरी बा। चल तब ठीक बाटे, हम तो कहे रहे ना कि अपने खाली पोए खियावे के रही बस, कमात हम बटबे के। बेटवा, एखे और रही वो, उनके जेठानी के बिटिया। कई लड़की देखे तई? के लड़की का? चार छह ठी देखा बे, एक ठी देखा। अच्छा। जेठनिया के लड़किया नाय नगद रही। उ नाय नगद रही, परसिंद कई, नाय परसिंद किया, एक एक परसिंद कई लिया। आ महतारी बिटिया दुनौ जनी हमें झरझराए के उठ गया इनकी। त उही के पसंद कइले है का? नाही बेटवा, तू पागल है क्या? हमें पागल समझे बाटे? इही बिना त हम कहे जवन तू लियबू, निक लियबू, कौनो बात ना, चला घरे में। हाँ, चला बेटवा। ए मम्मी, यहाँ आओ। का भा बेटी? हमार बियाह ना होए का? अरे बियाह होए, काहे के ना होए? तू का घबरात हऊ इतना? अब तोहे के कहे रहा ई छलरी मोकली कुल पहिन ले? हम सोचे कि तनी के देख के पसंद कइ लेही। हाँ, सीधा संपल आजकल सब हेरत हन। ई थोड़ो है कि इतना कुल लाद लू झूमर मुमर, ई के कहे रहा ई कुल लादे के? हे मम्मी, नाई हो सकत दुनो जने एक्के घर में सदिये होइ जाए? हे भगवान हो, एक्के घर में का जाबू? एक्के घर में जाबू, वहीं लड़ाई करे क्या? यूं जेठानी देवरानी जैसे लड़त हिन, वैसे तुहूँ जाबू लड़े क्या? अब ओका कंजहिया कन्नी कैसे पसंद कैलिहिन वो? हाँ। तू इतनी निक के रहू, तबो पढ़ी लिखी रहू, तबो उ गमार छाप ऐसे ऐसे कांपत रही, तबो ओका पसंद ए मम्मी, दू कंगन पाए, एक ही मौक चाहे उनमें से। हाँ, ई बात सही कहे, ते नंगा जाए। देखुआरी भवा तोहरा ओनहु के। हाँ, मौत तैयार भा रे। बोलाई क्या? देखा जाए। बुलावा। कैसन बा। हे छोटका, छोटकी, जल्दी आइए, चली उहीं। चल। ए मम्मी, कनवा में के जौन उतारे दई आवे उनका। हाँ बिटिया, गए काने में का हार, चूड़ी जौन पहिने रहू, कुल दई आए। और अबई न, हे हमहू मांग के पहिने रहे, ई कुल अबई दे जाए के बाटई। देखा बिटिया, तू नसीब के केतनी बढ़िया रहू न। हमरे से कहाँ 100 रुपया नाई जुहात रहा कि चूड़ी काने में खरीद लेई, तहाँ तोहे लाख 2 लाख के कंगन मिल गए। और जबर बा बिटियवा, हाँ। देख केतना वजन बा। लेकिन अम्मी, हमरे से लगे कुछ ना रहा, तू मांग मांग पहिनाऊ, काने में के साड़ी कुल मांग मांग पहिनाऊ। अरे बिटिया, तू पैदा होते ही लक्ष्मी के रूप ले हऊ, जानू। जैसे ही पैदा भऊ, तैसे तोहार बाप कमाए लाग रहा। आज साल भरे से नाई कमात हन पापा तोहार ना, नहीं त कमाते ही रहेन। और तू नसीब के बढ़िया हऊ, ऊपर से ना नसीब बढ़िया लइके आई हऊ। हाँ, देखा, हमरे से न कुछ रहा, न कुछ, कुल अंगनी मंगनी के लिए लिए पहिनाए तोहई, तबो तोहार बियाह केतने रजवाड़े घरे होई गवा। हाँ, अम्मी, सही। अब हमहू खुशी रहबई। इतने अच्छे घरे जाबू, तू रहबू, तू खुश रहबू, त हमरो जियरा जुड़ाए, और तोहे तकलीफ होए, त हमहू के तकलीफ होए, कि नाई? लेकिन अब पूरा भरोसा, अब हमार जियरा बिहान के निकल गया, त ई न डर रहे कि हमार बिटिया खुश रहे कि ना खुश रहे। जवन समधिन मिलिहैं, तोहे हमहू से ज्यादा मनिही। का रे बिटियवा, अपने बूढ़ा के पाई के हमें भुलाए त ना जाबे? नहीं मम्मी, हम आउब। हाँ, आवा जावा किहू, और कौनो भी दुख तकलीफ होए, दामाद के लियाए के आऊ। ठीक बा मम्मी। हाँ, देखी कंगनवा। अरे वाह, बड़ा सुंदर बा। कहो छोटका, देखी कंगनवा कितना बा, या वजन देखा वजन दीदी, बा। बहुत जबर बाटई ना? मम्मी, हल्का रहत बा। का कहू बिट्टी? मऊ चाही। अरे बिट्टी, चाहे वाली चीज नाई है, द बिट्टी, द। अरे ते कम करा, एक खेका दे दे, खुनका दे दे। अरे दीदी, देइ वाली बात नाई ना, हम त देइन देइत, लेकिन ना अब जइहीं बिहान केतना बड़ बड़वार घरे जात हईन, अम्मा पूछी कि नाई इनकर, कहीं करे पतोहिया का भवा गहनवा गुरियवा। हाँ, ई बात सही कहत हऊ, कह दू हेराई गवा। हाँ। अरे नाही दीदी, इतना जिम्मेदारी से वो हईन, कहीं इतना लापरवाही करत गऊ कंगन हेरवाई दिहू। कहत रहिन कुल दोहरा दोहरा लियउबई। एक दाई दीदी बियाहवा होई जाए दे, ओकरे बाद जवन समनिया हमें देही वही हम बिट्टी के दे देबई। ना बिट्टी? जा साड़ी फट्टे से निकाला, अब हाँ वो आई जही मांगई। ठीक बा मम्मी, हम जाते। हाँ, जा बिट्टी के साड़ी फट्टे से निकाल दे। दीदी हो, सड़िया ना उनकर मांग के लियाए रहे, अपने परोसनवा जौन भाभी नाई है इन्हें, बड़ा नीक सड़िया दे रहिन। हाँ, सड़िया कहत रहिन लइ जा, नैहरे से पाए रहिन, वही अपने बिदाई उदाई में कहे लइ जा, बिटिया हइन, उन्हों तीन ठे बिटिया भगवान दे हन, वो दूसरे के मजबूरी समझिन दिहिन, और ब्लाउज, साड़ी एनसी ले है, ब्लाउज हाँ वही कहरौटी से लइके आए हैं। पतील के रही इनकरे नाप के वही करे। बिट्टी, कैसे तोरे ब्लाउज हो सियाए हुआ रहे का? तब का, हम साड़ी साया ब्लाउज कुल सियाए रहे हैं। अच्छा। सुने रहे तबई वाली हैं तबई। और कुल मंगाए उंगाए रहे हैं, तब वो सत्यानाश कर दिहिन बुढ़ना। जाए दे दीदी, बियाह आज नाई भवा काल तो होबई करे बिट्टी के। होई सकत कतौ और बढ़िया नसीब होई। अब तो तोहार जम गवा ना, तू तो कहबई करबो दूसरे के। अरे दीदी, हम तो सोचे पहिले ही कि लागत इनही के पसंद बा, हम तो अपने बिटिया के समझौबो के। इहे मांग मांग गाँव भरे से अच्छा अच्छा पहिराए दे रहू कि सोचू इनकर बिटिया सादा सिंपल पहिने बा, और हम मांग मांग खूब अच्छा से पहिराए देई, सजाए देई, नीक अरे नाही दीदी, हमार ऊ मतलब नाई रहा। अच्छा तू बतावा, हम मांगे गए रहे, का हम जानत रहे कि ऊ नगद दे दे? ये अच्छा बा, भले बढ़िया बा, मांगे नगद भले सादा सिंपल बना, 3000 का है, ऊ सिंपल पहनबे करत है। ऊ 1800 के ले रहिन, बतावत रहिन। अब ये इनका कन्नी के कह दे रहा, झालर में कोई ले ले, कंगनी नियन की नाई। ई का वो मंगते नियन की नाई पहन लिहिन, झुलनी, झप्पा। नाही, अच्छा लागत दीदी। अब अम्मा के नाई अच्छा लाग के जन पातर उतर हइन, यह नाते ना अच्छा लाग होए। इहे ओकर ओठ फोट कुल कटा बाटे। का जानी कौने हॉस्पिटल में ले गया सस्ता मस्ता, कहे प्राइवेट में करावा, टाका माका ना जनाए। अरे दीदी, भैया ना कंजूस हैं, जनते ही हऊ, पैसा इतना कमात हैं, लेकिन बिट्टी के ना गयन सरकारी में दिखाई देन, प्राइवेट में दिखाए होते ना, ऑपरेशन ना कराए होते, अब टाका टूकी लगवाए देन, ये ना लगवाए होते, नगद रहता ही। यही से तो देखत हऊ, एकर मुँह मारन खराब कर देन, हियाँ निशानी, हियाँ निशानी, हियाँ निशानी, कुल खराब कर देन। फाट बा, मथवा फाट गे बा। तबे तो बुढ़िया खोड़हिया पसंद ही नहीं करे। ना चाहे दीदी, भगवान खुदे मुँह एकर इतना फारे रहन। जा बिट्टी, हे कुल निकाल के धर दे। जा बिट्टी, निकाल दे। जा। अरे, थमऊ घर रह जाबू का? ओकर दिल एकदम छोट होइ गया बाबा। अब दीदी बतावा, हम का करी? हमरे हाथे में त रहा नाई। नाही, एमे तोहार का गलती बे, हमार का गलती बे? वो तो चालाकी करू, तो छोटका जरूर कुछ तोहे मालूम रहा, अगुआ भड़ुआ पहिले से करे रहू, हमें कुछ मालूम ही नहीं रहा। तू कहत हऊ बिस्कुट खाथिन, मिठाई नाई खाथिन, हमें नाई बताऊ आगे से। और तू कहत हऊ पनीर नाई खाथिन, भाजी रोटी खाथिन, तुहू हमरे संगे चालबाजी करे हऊ, समझो। का घर में खाए बिदा लड़किये नाई पसंद करीन? उ तो लड़की में गुण रहा, सहूर रहा, तब ओका पसंद करीन है ना। लेकिन चालबाजिये तो करू ना, बताऊ तो नाई। अरे दीदी, बतावे के टाइम ही नाई रहा। अरे चलो छोड़ा, हम जानी थे देवरान जेठान जैसन होथिन। हम बनवत रहे पनीर के भाजी तो नाई बताऊ, दाल चावल भाजी रोटी खाई हैं। अपनो कहत हऊ बूढ़ा से कुल यहाँ हम तो ही मालूम रहा के तो हमें बताई दे रहा। तू पनीर बनवत रहू, हम जानत रहे पनीर कब बनाऊ है? नहीं, हमें बताए रहू तू पनीर कब बनाऊ है? कुल चीज महकत है, तोहे दौड़ी आबू डोसका लेके। अच्छा, ये हमहू सोची, तो हम पनीर उनीर बनाए के सोचत रहू कि पनीर उनीर खियाए देब त हमरे बिटिया के पसंद करे, तब तो हम यही सोचत रहू। उ तो हम सोचते ही रहे। आज के बाद हम तोसे सस बोलबे न करम। रची रची बातें पे अब हमरे बिटिया के पसंद कैली न है समधिन, तब हम ओमन का करी? जना हम कहे रहे कि हमरे बिटिया के तू पसंद कर। हम तो गए साड़ी मांगे, उहो झिझकार दिहिन। गाँव देश से मांग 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 लियाए, काऊ नाई पहिनाए अपने बिटिया के। सादा सिंपल में गई, अपने बिटिया के झांगा मांगा कुल झलर मोती लटकाए दिहिन है, जैसे लागत मेला देखे जात हिन। अब एमे हमार का गलती बा? ए, धोतिया देबू? अरे अम्मा, तोहूँ आई गयो, तोहरे पतोहिए धोती लिया रे जवन। हाँ। अच्छा, अबे माँ, ए बिट्टी। अरे धोतिया निकार के दे जल्दी, अम्मा आई गई ना नहीं। ठीक बा मम्मी, निकाल के देत हई। हे अम्मा हो, बड़ी खुशी के बात बा। तोहरे पतोहू क धोती न बहुत नसीब क रहा। हाँ। चला, तहार लड़की पसंद होइ गई ना। अरे पसंद होइ गई। और अम्मा जानत हू, इतने बड़े घरे में हमरे बिटिया के बियाह सेट हो बा ना कि का कही अम्मा, आऊ जरूर बियाह में, बियाह परे अबहीं से कहि देत ही। हाँ, बोलाऊ तो काहे हाँ, ना? और धोती ओती तोहे दोहरा दोहरा देबई। चला, ठीक। इतनी नगदइन कहिन गहना गुरिया कुल दोहरा दोहरा बनवउबई। हाँ। चला, बढ़िया। आऊ जरूर, बैठा, हम निकलवाई देत ही, बैठ। ले आओ रे। हे अम्मा हो, अबे हमरी जानू निक्यारत उक्यारत बाटई है, और देखा टाइम लागे, 2 मिनट बैठा, निकाल लेता तब देता। अच्छा, आज हम जात है, पहुँचवाई। ठीक बा अम्मा, जा, पेड़ा के संगे पहुँचवाऊ धोती तोहरा। ठीक बा, पहुँचवाई। हाँ। बतावा ला, अम्मा के पतोह एक आखर कहे तुरंतई धोती उठाइ के दइ देहेस, अउ इतना नसीब वाला धोती ओकर रहा कि एक दइया में हमार बिटिया पसंद होइ गई, न कतौ दौड़े के पड़ा, न धूपे के पड़ा। बढ़िया बा, चल अपने नैहरे चली, फोन कइके बताइ देई नानी ओनी सोन करे।